माटी जिंदा तो सबेरे पी के खाना पा भैया के तो। मार भैया, आ भैया, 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 भैया के तो। का भवा? लागत है, लागत है, दोनों टाइम में यार। कहाँ मारपीट करता हमें लागत है। भैया। अरे चंदा वाले आवा है। भाग जा, नहीं तो चंदा तू कर दे। ए, आ इधर। अरे, आ, देखा, मार रही है चंदा। भाग जा, भाग। जो नटकी मेहरारू है। का हो काका? हाँ भैया। मोबाइल देखा था का? हाँ भैया, का करी यार, तबीयत खराब होइ गई रही। हाँ। हाँ, तो अभी वो लाग है भाई, तो टाइम पास ना होता, हम कहे लाओ मोबाइल में पहले बैठे देखी, बैठे बैठ के हो लिया, तहन गरमाता है। अच्छा। कैसे दिख रहा? अरे यार, आवा रहे ने, हम ई कहा था, दुर्गा पूजवा आवता है। हाँ, हाँ भैया, 15 तारीख को तो रातम लाग गया है। हाँ, तो चला चंदा वंदा मांग लेन जाए, भगवान के दुआ से कुछ सहयोग करा तो मतलब हाथ वाथ सही होइ जाए यार। नहीं, चला भैया, करा देबे, चला काट लीन जाए, का करे का, कटा देबे, जैसे बैठा है, चला घूमबे करब सथवा, का करे का, टाइम पास होइ जाए। देवी जी की कृपा रहे ना भाई, भाई करवा। हाँ। तो हाँ, बियाह शादी होइ जाए, दो चार ठे लड़का आइ जाइए, तब काम दोढ़ा होइ जाए तोहरो। हाँ, भाई, सोचत है बियाहवा कर लिया। हैं? वहाँ अकेले पड़ गए चला यार। देवी जी की कृपा रहे, चला कुछ सेवा करा देवी जी के, हैं? हाँ, कहूँ सुनत उनत ना है भाई, दिन बीमार हो गए, कहूँ सुनिस ना है भाई, मेहरारू लाभ जरूरी है हमका। चला, चला, उठा, उठा, चला, चला, कटा चला, काट लीन जाए, चला। चंदवा गौना मा, चला, हैं? चला, चला, कटा ली। चला देखी, का पता बोहनी होइ जाए यहीं से। हाँ, नहीं, बल्कि भैया, क्यों चला काटा शुरू कर लगा, लगा हो जाए। हाँ, देखा। नहीं खाते बोहनी हुए, देखी का करत है। आती। पालागी भैया। आयुष्मान भव, आयुष्मान। और? बढ़िया है, वो दुर्गा पूजा चंदा होता है, आवा रहे हैं। हाँ। तो चंदवा तो मिलबे करे। तो वही बताओ, कितना का कैसे है, कितना लिख ली? अब चंदवा जौन है, लिख लिया 4000। 4000? हाँ। ठीक है, हो। बोहनी सही होइ गया लगता है। लगता है। पूजा मा डीजवा बुक करे, हाँ? हाँ, हाँ, बुक करे नाती, बुक करे थे। तबे चंदवा काटते ही। हाँ। हाँ, बुक करते ही। 4000 भैया लिख लेन। 4000 लिख ले, हाँ? चला ठीक है, दे। निकालत है पैसा। चला, लागत है बोहनी होइ जाए सुबह सवेरे। ले, 10 रुपया ले लिया। अरे, अरे, और बे, मंडपवा चढ़ा देबे। भैया, पिछली बारियो ऐसे कर रहे हैं आप यार, याद है कि नहीं? हाँ यार भैया, अब तू तो 10 रुपया फिर दिया था तब की खान, भूल गया, उबे ना भैया, कहा उबे, उबे, फोनो कर अरे, वो प्रधानी चलत रहा, वही चक्कर में भुलाए गए, नक्की देबे पूरा जोन पर भुलाए गए कि प्रधानी चक्कर में, बताओ तो। अरे यार। अरे, वही तो वोटे के चक्कर में सब जनता है, गड़बड़ाए गए, अब की हम तुम्हें देबे पूरा। कहे यही तो हुआं पहुँचा दे पैसा। तब की देर ना देहा, तो हमारा कितना नुकसान होइ गया, वही 4-3 हजार रुपये जोड़े बैठा रहे हम। बताओ, वही हिसाब से बचल बनाए भैया हमरे सब ना। अब नहीं, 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 जोड़ा ना, वो जुड़ा, मिल गवा, तुम्हारा समझ लिया, मिल गवा। हाँ, समझा तोरे जेबी में बा, जब जो अउबे, तो तुरंत दे देबे। चलो, ठीक है, देख लेबे। ठीक है। ठीक है भैया, भुलाया ना। नहीं, नहीं भुलाया यार, अपने घरे के मूर्ति आया यार, ओमा कौन भुलाए वाली बात है? अपने समय नहीं, नहीं, दही है, जब कहा था, इतना तो दही है यार। हाँ। चल, ठीक है, चलते हैं, पालागी। चलते हैं ना, रघुआ मांग लिया है। चल। चल। चला यार, ये दोनों परनिया तो, हाँ, नरकिन सारे। चला देख ली कभी काहे का। हाँ, मांगे, मांगे में का बुराई है। हाँ। का भाव? लागत है, लागत है, दोनों परनिया यार। हाँ, मारपीट करता हमें लागत है। पी के आवा हमें लागत मारत है। मेहरुआ का। अरे, अरे, रुका यार, बुलाती रुका, अबे, कियान शांति हो जा। अरे भैया। अरे, चंदा वाले आवा है। भागो, भागो, भागो। जो नरकी मेहरारू है। कहाँ भैया? वो लेटा तो है हो। हाँ, हाँ, भाई करा। हाँ, हो, आवा। हो, वो तो है कहाँ? हाँ, बस थका का है, कहाँ बा, आराम करता है। ठीक है हो। हेलो। और सब बढ़िया बा? सब भले है। घर दुआर बनवा रहा हो? हाँ, बनवा लेन, अब स्लेब ना पड़ा, 8 बीघा खेत लिखाइन। हाँ। और का, लौंडवा का नाम पुलिस में होइगा। अरे यार, अच्छी बात है, ऐसे बढ़िया कौन बड़ी बात है यार। भगवान करे अच्छी आए स्लिपवा, लेकिन डरवा लिया भैया। अब लौंडवा कमाए लागे, हम डरवा लेबे। हाँ, हाँ, ये जरूरी है स्लिपवा डारा ना, नहीं तो पानी बरसत होए तो भर जात होए। दिक्कत यह बे। चला ठीक है। और सब बढ़िया है ना? हाँ, हाँ, और का हाल है? चंदवा लेहा? नहीं भैया, दुर्गा पूजा के लगवावत रहिन है। वही ताई आवा रहे लौंडवे, सब कहत है, "बेटा, उन्हें चला चंदा कटवा दिया।" तो चल, दुर्गा पूजा में कुछ सहयोग करा। अरे यार, देबे बिल्कुल, चंदा मिले। तो बेटौना दरोगा होइगा है। हाँ, हाँ, देबे भैया। हाँ, तो भैया, तो कितना लिख दी? लिख लिया, 21 रुपया लिख लिया। का यार, एकरा तू हंसे वाली बात करे यार। जौन है देबे। अरे यार, फिर देखा 21 के बदले 2100 रुपया दिया, कम से कम अब वही ना है ना, वो लौंडो यहाँ छुट्टी माता रानी तरफ से और कि यहाँ डीएम बन जाए, कहूँ कुछ और कुछ आगे बढ़ जाए। रुपया है, लिखा है का? चला हो, लिख लिया, कहा था। हाँ, कहा था हम पंडलवा पे 21 रुपया का लिखा। तो अउबा फिर मंडलवा, हाँ, हुआँ है लौंडवा भेजौबा भाई। लौंडवा कब बढ़िया है? बढ़िया है ये दुर्गा पूजवा में। अच्छा, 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 तो ठीक है। चला भाई। ठीक है भैया, हाँ? चला ठीक है। ठीक है, पा लागी। भैया खुश रहा। का दइहें यार, देखत है, देखे में बड़ा बड़ा घर देबे ना भाई, का दइहें, चला घरे चला सीधे। अरे यार, देख ली का जाता, देवी देवता चीज अटे, काहे ना दइहें, जो दइहें ही ले लीजिए। चला दे। हाँ। पा लागी दादी। हाँ, पा लागी। भगवान बनाए। आवा रहेन दुर्गा पूजा चंदा लिए। अरे भाई, बहुत परेशानी है, का बताई हम। हाँ, केहू कमात धमात है ही नहीं है। अरे, जौन हुए वही दे दिया दादी, ना कहा जाता तुझसे। हाँ। जौन हुआ वही दे दिया दादी, का कोनो कुछ कहा जाता है, जौन तो श्रद्धा हुए। हाँ। ठीक है, कितना लिख दी? 51, 1000, जो भी देखो दे दिया। चलो ठीक है, फिर लिख लिए। हाथ रही है। 101 रुपया। हाँ, ये गरीब बतावा है कि 101 रुपया दे दिया है। हाँ, ठीक है। जो रहा भाई, नहीं, नहीं, ठीक है दादी। ये भी जो खाने अरे, ठीक है दादी, पा लागी। चलो। बोरा भले हैं? हाँ भैया। चलो, ठीक है। मूर्ति देखे आऊ? हाँ, हाँ। हाँ। चला देखा, कहीं नाही तुसे कि चला ले ली, कहता नाही, जरात रहा है। गरीबे मनई ठीक है। हाँ, बताओ, 101 रुपया दीस कम दी, इसने 11-11 रुपया दे के, हाँ, पलटवा दे। हाँ, इससे बढ़िया गरीबे ठीक है। चला ठीक है यार। बढ़िया है कि बेचारो दिही। हाँ, सिर्फ नंबरदारी नहीं है भैया। नंबरदारी छाटत खत्म। हाँ, चला घरे चली। हाँ, चला भैया, सिर्फ नंबरदारी है बस। हाँ, अब आने दिन काटा जाए। हाँ। आने दिन काटा जाए, चला। हाँ, सरैया में चला जाए काटे आपकी। हाँ।